हे चुलबुला के बापा, उठा, अँखिया खोला चुलबुला के बापा। अरे दीदी, का होइगा जीजा का? काहे कुछ बोलत चालत नाहीं है? अँखिया अँखिया नाहीं खोलत है, का है जीजा? अरे का होइगा तुही चुलबुला के बापा? अरे उठा चुलबुला के बापा। दीदी, हमें तो लागत बा जीजा गए गाय बजाए के। अरे नहीं भैया, ऐसा ना कहा। अबहीं चुलबुला के बापा ना मरी है इतना जल्दी। अब की धनतेरस पे हमें मटर मावा दिए के वादा किहे हैं चुलबुला के बापा। हमरे तो बिना मटर माला बनवाए ही नहीं मर सकते। अरे चुलबुला के बापा, उठा। या दीदी, तुहका तो मटर माला के परी बा। जीजा के एक्सपायरी डेट खतम होइ चुकी बा। इनके एतने जियब लिखे रहे भगवान। अरे जीजा, इतना जल्दी अचानक में कैसे तुहका ई कुल होइगा? अरे हमरे जीजा। अरे बहिनी, जीजा का बहुत तगड़ा सदमा लाग बा। कम पैसा के नुकसान थोड़ा भा बा। अरे 15 लाख के अबहीं नई चार चक्का गाड़ी लाए रहे, और तो और घर में जितना रुपया रही कुल वही गाड़ी में भरे रहे। कुछ ना तो 15-20 लाख रुपया तो रहिन होए। अब सोच लिया, 30-35 लाख के डायरेक्ट चूना लाग जीजा का। इनके हार्ट फेल होइ गवा, वह सदमा ये झेल ना पाए। अब भाई टाए टाए फुस होइ गए जीजा। आज भैया सब पता चल जाए, इन्हन हमें कितना मानत है और का सोचत हमरे बारे में, सब आज पता चले। यही मारा भैया हम झूठे को अड़हुरवाए है। हाँ, हमें कुछ भवा थोरउ बा। हम तो यार हमरे घुमरी आइ गई रही, वहीं घुमराए गिर गा रहन। इन्हन ले आए अस्पताल में हमें। हम कहन कि ये मौका के फायदा उठाई, एक दाईं इन्हन के परीक्षा ली, देखी तो कैसे न है इन्हन कुली। अरे चुलबुला के बापा, चुलबुला के बापा, ये चुलबुला के बापा। अरे भैया, देखा, देखा तो, अबहीं अँखिया खोले रहे चुलबुला के बापा। ए दीदी, लागत बा तुहूँ पगलाइ गए हा। ए जीजा मरि गा हैं, अब थोड़ा आँखें दीदा खोली है। मरे के बाद मनई का आँख हमेशा के लिए बंद होइ जात है। जीजा गए गाय बजाए के, उनके चला अब अंतिम क्रियाकर्म करा जाए, फूँक ताप के बराबर कइ दिया जाए। करी बात रही और रही व्यवस्था अब करा। अरे नहीं भैया, अबहीं भैया अँखिया खोले रहे चुलबुला के बापा। ए भैया जा, डॉक्टर साहब का बुलाए लाओ तो। देखा, चेक कराओ डॉक्टर साहब से। अबहीं अँखिया खोले रहे चुलबुला के बापा। ए दीदी, तुहें भरम होइ गा बा लागत बा। अच्छा रही जा, जात हई डॉक्टर के बुलाए लाई, देखाई दे तुहूँ का, तुहूँ तसल्ली होइ जाए। अरे चुलबुला के बापा, हे चुलबुला के बापा, अँखिया खोला, कुछ बोला। अरे जीजा उठा, उठा, अँखिया खोला। अरे अँखिया खोला हे फलानी, धीरे धीरे ना, अँखिया खोला हे फलानी, धीरे धीरे ना, धीरे धीरे ना, धीरे धीरे ना। अँखिया खोला हे फलानी, धीरे धीरे ना। अरे दुलहिन, का भवा? बनवारी बेटवा क होश हवास आए कि नाय एक्कौ दाएँ? अँखिया अँखिया खोलिन कि नाय तब से? अरे नाही छेदी काका, अबहीं एक्कौ दाईं नाय आँख खोले। जब से आए हैं अस्पताल मा वही से मुँह बंद कइके आँख मूंद के ओल्ला है। ना कुछ बोलत है, ना कुछ चालत है, ना कुछ हिलत है, ना तनिको डोलत है। का जाने का होइगा हमरे चुलबुला के बापा का। अरे हमरे चुलबुला के बापा उठा, अँखिया खोला चुलबुला के बापा। ओहो छेदी काका, बनवारी भैया मरि तो नाई गए? बोलत चालत नाय हैं, अँखियो नाय खोलत हैं तब से। हाँ, हमहू क लागत बा बेसुखवा बनवारी स्वर्ग सिधारि गए, अपने सबका छोड़ के चला गए बनवारी। अबे सुखवा, बनवरिया सार मरि गा, अब अपने सबका रास्ता होइगा क्लियर। हाँ छेदी काका, अब जवन कहत रहा कि बनवरिया का मरे के बदिया ओकर कुल जमीनिया वमीनिया, खेतवा बरिया कुल अपने नाव करवाइ लिया जाए, तो ओमा दियर ना खराब, यही टाइम बा बढ़िया अब। अरे तो हम कहाँ दियर करत हई सारे, यही मारा तो पूरी तैयारी के साथ लाए हई। देखत है यह कुल खेते कागज वागज ले आए हई, बस अंगूठा लगवावे के देर बा। मोटकी के अंगूठा लाग जाए, अपने सबके काम टन्न होइ जाए। 15 बीघा जवन खेत बा सारे के बनवरिया, कुल अपने नाव होइ जाए। इन खेत बारी बेच के अपने सब जिंदगी जिया जाए मस्त शान से। अरे दुलहिन, तू चिंता ना करा, हम हई अबहीं। तोरे सबके गुजारा बसायरा करे में कौनो दिक्कत ना होई। छेदी काका, चुलबुला के बप्पा रहे, जौन खेती बारी करत रहे, बढ़िया लायक घरे अन्न दाना रहत रहा, खात रहे, जेतना मन खात रहा। और ऊपर से हरी वारी से दुई नंबर के कमाई कई के रुपया ढेर के लावत रहे घरे में। हमरे फरमाइश पूरी करत रहे, चाट चाउमीन सब, सब कुछ हमार फरमाइश पूरी करत रहे चुलबुला के बप्पा। अब यही तो चला गए, अब के हमार सब पूरी करे फरमाइशिया? अरे भौजी, तू चिंता ना करा, हमरे सब हई अबहीं जिंदा। हाँ दुलहिन, अब देखा बनवारी तो चलइ गए भगवान के लगे। अब खेत बारी जवन बा, अब तोहरे सब मेहरारू है के कहाँ खेती बारी कर पउबा? तो यह देखा कागज वागज लाए है, यही पे अंगूठा लगाई दिया और खेतिया बारिया जवन है हमरे सब करा जाए अधिया पे, और तोहरे सबका दई दिया जाए फिर आधा जवन होए। हाँ भौजी, अंगूठा लगाई दिया यही कागजवा पे। बस, तोहरे सबका चिंता करे के जरूरत नाहीं ना, हमरे सब भरपूर मदद करा जाए तोहार। अरे राम, हमार जीजा मरि गए। अरे साढ़ू, अब रोए से का होए वाला बा? जेका भगवान बलाइन अपने लगे तो ओका तो जाइन का परे दुनिया छोड़ के। हाँ बुढ़ऊ दादा, बतिया तो सही कहत है। अब हमार जीजा तो चलइ गए, अब का करी हम? अच्छा बुढ़ऊ दादा, जवन हमरे जीजा घरा बा कुल, उहे बेचे के ताईं कौनो कस्टमर हेरते हो? अरे साढ़ू, ई का कहता, बनवारी के घरा तू बेच देबा? का करी हो सुखे, अब हियाँ रहे कौनो फायदा नाहीं ना। जौन जर जमीन बा, घर दुआर बा, सब बेच के अब जाब वहीं घरे अपने रहब, अपने दीदी उदी के सब वहीं ले आए चलब, वहीं रहिहैं अपने घरे। ओ तोरी ऐसी तैसी। अरे तू हमार घर दुआर बेचे के प्लान बनावत हा? तू सारे बुढ़ाऊ और सुखाऊ, हमार सारे कुल जवन खेत बारी बा अपने नाव करे के प्लान सोचत हा सारे। अरे नाही बनवारी बेटवा, तो हमरे सब खेतिया तोहार अधिया पे लिए कहा रहन है। हाँ सारे, हम बहिर नाय है, सब सुनत रहन सारे हम। वैसे खाली ओढ़रवाए रहन, आँख बंद करे रहन, पूरी बात सुनत रहन सब जने के सारे। काव काव कहत हा तोहरे सब। अरे हम मरे के नाटक काव किहेन ना, तोहरे सब सारे आपन असली रंग दिखाई दिहा। अरे चुलबुला पापा तो ठीक है, ठीक है। हाँ मोटका, हम तो ठीक है। हम हियाँ मरा परा रहे ना, ते काव काव कहत रहे रे। मटर माला ना देवाई है और काव काव गरम बाईस।